बतावा, सुरती हमार जान प्राण होइ गई बे। इतना साला गरमात है, बतावा, इतनी गर्मी होत है कि जियरा जना बौरा गया, जना जियरा नहीं बचे। बतावा पहिले, हे भगवान, इतना काहे गरमात है राम? तनका गर्मी कम करत है, तनका हवा बहत है, गर्मी के मारे पसीने पसीने भा जात है। अरे रतिया होले गरमिया हो, अरे रतिया होले गरमिया ना डोले पवनवा ना। अरे मारे गरमी के मारी हम ते सूतेला दुआरी, ओ मारे गरमी के मारी जाके सूतीला दुआरी। हमका पास परोसिया हो, हमका पास परोसिया मारलन मेहनवा ना। बतावा, अगर भगवान तनके ठंडा मौसम करते तो मसव न लगते न, अगर गरमत रहत है तो मसव सारे लागत है। मसा सारे। अरे बिट्टी। हाँ बाबू। का भा ज्योतिया? कुछ ना, आज हम खाना वाना कुछ ना खाब। काहे करे? भौजी हमें बोली मार देन कि अरे 10 साल से यहीं परल है, करे ठेकान ना बाबू, का तोरे घरे से हमार रिश्ता ना हुआ, बिटिया बहन ना है। अरे पगली, हमार खून है ज्योतिया, त यहाँ ओकरे ई औकात के बोली मारत बा। कहत हिन, अरे माई मर गल, अपनो ना मर गइले बाबू, हमने मर जाल जाए तो। तै टेंशन जिन लबा, हम जियत ही। ओकर ई औकात की बोली मारत हमरे बिटिया के, कमाए खियावत हम ही, खेती गृहस्थी हम करत ही, भले बुढ़ा होइ गया ही, हाँ, लेकिन इतना ना बुढ़ाई के अपने बिटिया के ना कमाए खियाए सकत। ई बतावा, कल के हमरे का बोल जाए, अगर हमरे ससुरे वाला छोड़ देतन या तो भगा देतन, हमार आदमी छोड़ देतन, कैसे कौने कसम से तोना लोगन हमें रख लेता, जब हम बिहल कौना ले ई दशा होती मन नहीं अरे ई दिन न आए ज्योतिया, जब ई दिन आए ना तो चलब तोका लियाए के तुरंतै बतावत है, तोरे नाम कुल कह देबे। एकरे ई एक औकात के हमरे बिटिया के रहे ना देत बाटे है, 10 साल ना, 20 साल, 50 साल रहे, आजीवन रहे हमार बिटिया ज्योतिया यहाँ। लेकिन इनके का मजाल बाटे, ताना मारे। बड़ जेठ भौजाई रहनी, मतारी ना रहनी है। आज तू जियत है, ऐसन करती, कल के उनके भरोसे अगर नैहर रही तो नैहर सब छोड़ दे के आई, हम बिटिया, नहीं आई। तै टेंशन जिन ले ज्योतिया, जाने अब जियत है, जब ई रवैया तनकर रहे ना, तो मारे के पहले तोरे नमवा कुल कह देबे, जान नैहरे रहे, और चाहा जवन एक जने कमात बाटे, हमारे रुपया के ठेकम ठेक मचाए बाटे, उनके घरे जाई, समझे? सारा घर गृहस्थी मलिकाना उनके दे दे, आज उनका मन बढ़ावे के नतीजा है, तब ने इज्जत ना करे थे। एक समय रह के बिट्टी बिट्टी अब तो हरे करे बोलावे नी। अरे तरे उनके औकात बाटे बोला ही, चली का? चला बाबू हम आवत ही, लेकिन बाबू हमें एक चीज के फिकर रहला। अब तू करे लायक ना इज्जत कर दे, जब तू गिरान होवे तुम्हें के पूछी? गिरान होबे बिटिया तो तोहरे नाव बतावत ही कुल ज्योतिया, ना पतियंत पर चले वो जो तोरे नाव कह दे कुल। ना ये समझे? बाबू, अब निक खराब तोहार बेटवा हवन, हम कई दिन ये रहबे, चला उ समय आई थी देख दे बाबू जब पूछा। बेटवा के तरे बाटेन, हम जात ही, टेंशन जिन लेत ही। इनके ई मजाल, हाँ, आज इनका, बाबू जा। इनसे पूछब हम। हाँ। बड़ी तेज बनत रानी है रे। चला थी चाप के एक थरिया खा ले, ओकरे बाद झगड़ा देखब बैठ के। बहुत तेज बनती है, भाग जो, भाग जो रे। अब देखा के भागल के रहा। हमरे बाप के रहते इतना बड़ा दावा, वो देखा का थी ना अपने घरे जो। चला बाबू आवत है। माँ। हाँ बाबू, का चिल्लात है? अरे बाबू क माई बैठे। बाबू क माई? वहाँ बैठ पहले। बोला। अच्छा ही बताओ। का बोल बाबू? बिटिया हम पैदा कहे कि और के पैदा कहे अब ज्योतिया के? अरे तोहार बिटिया तू पैदा करबा का गाँव भर पैदा करी? ई हमार घर दुआर है का और केहू का है? अब वही तो तोहरा बाटे भाई, तोहरे नाम में बाटे, तोहरे ना बा। तो हमार बाटे तो जात उड़त है, पिसान उड़त है? पिसान उड़त है। पिसान उड़त है तो आज जात उड़ावा जात काहे के? कैसन जात, जात, कैसन जात, कैसन पिसान के मा बात आ गए? हमार मतलब वो ना समझत है तई? नहीं, तार मतलब तुम ना समझे। तोर तो मन से दू परदेस में। हाँ। ना? हमार आदमी कमात बा, सब सूत के खात बा। कमात बा, कितना भेजत आ? अगर खेती गृहस्थी न करे, तोहरे आदमी के तोहर औकात मालूम हो जाए। लड़का खिलावत है। अच्छा, बिटिया क हम यहाँ रखे बाटे है, मान ला हमरे नाते बाटे है, तू सब न चाहबा तब रहे, हमार न अगर ऐसे ओकर ताड़ना करबा, ओकर बोली मारता हो तो? तोहार बिटिया दिन में बैठ बैठ के खाई जा थरिया। अच्छा। खाए में तो खाली आइला। बोले हम खेती गृहस्थी हम करता ही, तू करता है, तोहार मत समझो कितना हमें देत बा। खेतिया गृहस्थी तू करता का हम ना करते ला? का करता हूँ तू? चरपाई लगला। तो मान ले बिटिया हमरे नतवा बा, तोहरे तक नतवा बा। अरे तोहरे नतवा तोहार बिटिया, हम नहीं कहते हमरे नतवा। तोहरे तक नतवा हो तो रहे न देता ओका। के ओकर रहा ना देता, जेके ऊ न रहत। काहे बोली मारता तू? के ओके बोली मारे, जेके ऊ न बोली मारे। हमार मेहरारू मर गई, तो हमार कौनो अधिकार ना, बिटिया का अधिकार ना ने? तोहरे बिटिया के जितना अधिकार उतना हमार ना, तोहार बिटिया जितनी लोलार या लोला सरकारत ना, उतनी लोला अगर अपने ससुरे में सरकारत ना, तो बहुत बढ़िया से रहत। हम कहते बिटिया हमार बाटे है, जब तक रहे रहे न, ओकरे बाद जौन बाटे है कि ओकर व्यवस्था अलग करब, अगर ऐसे रह गऊ, तो हम सब रहे दे। के के व्यवस्था करबा? हाँ? के के व्यवस्था वही व्यवस्था करब। बिटिया बिटिया रही अपने घरे बड़ी निक बिटिया लगत है। बिटिया रहे न तो तोहार भौजाई अहू, भाई अहन, कितना देत गए, कितना ओका बोली मात अहू। अरे 10 साल, 50 साल रहे। का उ नाय पावतिन बाबू, खाए के ना पावतिन, पहिने के ना पावतिन, कि टिकुली काजर ना पावतिन, जितना हम सजे संवरत है, वो नैहरे में सजे संवरत है। अब का लेबा? कहत हू है कि जौन बाटे अपने ससुरो में रंग जमौते। काहे? हाँ? हकीकत में बिटिया अपने घरे निक लगनी ना, अपने घरे अगर हुआ, यह हकवा अपने घरे लगौती ना, हिस्सा पा जाती। सुना, रह गया, जब ई बात बा, त तोहू जा चार दिन नैहर में रह के देखा। नैहर में जाई? माई बाप जन्म के साथी, तो हमार बिटियो बाय है रहे, तो सब कुछ काहे के ना जाने समझे? के तोरे बिटिया कहत था? बिटिया एक लोलार है, एक झगड़ाऊ है, हमरे का हिम्मत बा इनके कुछ बोला? कौन झगड़ा करता है? सास से बढ़ के हमार सास बनत है। अच्छा, सास से बढ़ के। आज हमरे मारी मेहरारू को ताना मारता हूँ। हम ना, हमार सास इतना बा कबो कहबे ना करी। देखा तो जैसे गऊ एकरे जनम उहे ना बेचारी के। बिना मुँहे के मुँह सीख बैठल है ना। हाँ। का चाहत हूँ तू? कुछ ना चाहती। ई ना रहाई? के कहत ना रहा? हाँ? रहा, रोज यही का दिन एक साल से यहीं परल हूँ। 50 साल ही रहे, टेंशन ना है, समझो? 1 साल रहा, चाहे 5 साल रहा, चाहे 8 साल रहा, ऐसे हमसे ना मतलब है, ठीक है? ऐसन कर बिट्टी, जब कौनो बात हो ना तो देखा। एक थरिया, एक भगोला, अपने खानी दू ठो रोटी, इतनी बड़ी शरीर में कहाँ अटी? तय बनाओ, हम संभाल लिया था, तय बनाओ, तय बनाओ, खा, हम हो खियाओ। ए बाबू, सबेरे इतना चावल देली, आठ रोटी देली, एक कटोरी सब्जी देली, यार के हम दुइया रोटी खैली ना। एका भैंस बनाए हो इतना इतना कुल देता हूँ, मतलब के भैंस बनाए हो इतना इतना देता हूँ तू। बकरी से ढेर खाली। हाँ? बकरी एक दिन मुँह तो कमाई बाबू, अबन तक खाती हम। हमार कमाई है, हमार रहे। आज भाई हमार रात में ऐसा ना होत, भाई कहीं हम चल जाए, ठीक। कहाँ चल जा? भगवान, हे भगवान, सुन लो, बहनी जाए। कहाँ जाए? अरे, अपने मतलब घरे दुआरे पड़ल। घरे दुआरे न जाई रही, सिमुआ सुन ले। हाँ। अब तोर हुकुम न चले, अब उनकर न चले जब कमाओ। हमार न चली, केकर चली? हमार चले। कैसे चली? जमी जगह, खेत कियार, घर दुआर हमार आए। कुछ न चली। हमार चले, बिटिया हमार आए, कुछ न हमार खून आए, जब तक चाहे तब तक रहे। चलावा जिनकी भाई हुकुम चलावा ना। और का करे? चलावा दिया, खूटा पूजा। हाँ, हुकुम चला, ते हुकुम चला रे। तो टेंशन जिन ले। का चीज के हुकुम चलेबू? जा अपने भतारे घरे चलाओ। तुम नकुरिया में। हम रखे लगा। होश हमरा, होश हमरा। एन, एन हाथ चलाओ दिन ना देखत। हाँ, ओकर अधिकार बाटे। का चीज का अधिकार? कुछ ना, बिटिया आधा हिस्सा लेते हैं। बिटिया हिस्सा दे, कुल लिख दे ना। हाँ, तो लिख दे। साफा से लिख दे ना। से जेरा पक्का करबू तो लिख दे। लिख दे ना, हमरा कोनो फर्क ना। तैया अपने मन से दुख लगे। ए, बाऊ। आए जाए में से दुख लगे। हम तो यहाँ सब बिया के लेके आला, बाजा गाजा से गाला, भाग के ना आए लीला। भाई बाजा घरे बजाबू तू अब। बाजा ना, हमारे साथ कपड़ा पर बजाई तो। कपड़ा बजाबू ना, तो तोहे तक रहे के दे। भौजी, हाँ। तू एक पतोह हऊ, केतना ठकर ठकर तू पीटा, तू हमार my type बनत हू, केतनी नंगी न हऊ तू। तू हमार सास बनल बाऊ ना। एकर संस्कार देखा पहिले, कैसे मुंह खोल के बैठी बाटे। हाँ? मुंह खोल के बैठी बाटे ने। तनी जा नैहरवा में रह के देखा। काहे नैहरवा में रही? रह के देखा। जैसे तोहार बिटिया खुटा पूजला, हम खुटा पूजी का? कब दिने ठेकान पाबू? हम ना जरूरी ठेकान ना पाबू, ना पाबू, समझो? एक दिन के मेहमानी, दूसरे दिन के बेईमानी। अरे बहिनी, बियाह शादी हो गल, आज ना बिहान जाओ, आदमी पी के आला मल्ले रहा है, तो तोरा कर्तव्य पर, तोरा लोला पर ठीक करे। ओतना माँ भगवान का मल्ले दतवा कुछ ना ठीक कहे तो ना, हम सबक सिखाए देब, तू का जाता हूँ? हाँ, बिटिया हमार रहे, हम कहते ही रहे। अब ऐसे रहे तकरे नमवा कुल लिख देबे, कोपर चाटत जाबा। लिख दे नमवा। समझो? नमवा लिख के तू आए घंटा हिलाए जाके मंदिर में जाके बैठ के ना घंटा हिलाए। सुरती बाटे हम आना से मांग में खाते दुकाने उधार बा। भैया पैसवा ना भेजे। ना देता है बिटिया ज्योति, ना देता। भैया के के देत हन, तोहरे रखत हमें ना देता, तोहे देता है। बार बार तोरे कफन में जुटावत है। पेटिया भर भर तू धरे हो, समझू? नैहरे ले जाके पेटिया भर भर धरे हो। अच्छा, ई बता, आज बाऊ मोर जिया सन करके बाऊ हमार मर हर गन के इज्जत करी, ऐसे तू करबू के आई? के करी इज्जत? तोहार? हाँ। हे ही वही लोग तब जब चूल्ही में आग बरली पानी डाल बुता जाई। बुता देबू ना तो चूल्ही है बारे हम जगह छोड़। तोहार देखा होतना दूरी तो बाल्टी के पानी ले ले, आग बार देबी कहत हाँ, बार देबी। की पीना बनावल आग बार देबू, तनिका अनसेवर अगर चलू हमरे बिटिया कुछ कहू ज्योतिया के। जान लेनो तोहई सबके रहे न देब। के न रह दे? तलवा चटबू हमार। तलवा नहीं तो तलवा चाचुरी का आग धरे बा, पटपटा के जले तो का फूकल है। कमात हैं, कमवाओ बुढ़ाई हम, कमवाओ बुढ़ाई, तोहई रहे न देब। बिटिया, त टेंशन जिन लेते, लड़ झगड़ के मार पीट के खाए बनल, समझे? बाऊ, बहुत आत्मा टूट गई, माई ना। अच्छा बताओ, माई नाई ने हमार आत्मा ना टूटी, मगर तुहूँ आत्मा तोड़ देउ बिटिया, त हमरे ई देखा था जब ई होए हमार, ना होए। माई हमार रहतीन त का बोल जाला कि एक कपार गठरी रख के हमरे ससुरे जाए, भौजी ऐसन बोलत है। तै टेंशन जिन ले ज्योतिया, जाने भाई हम जियत ही, जाने अगर तै ऐसे हौसला तोड़ देबे त हमार हौसला टूट गया त हम मरा जाब, समझे? हम कहत ही कि तै टेंशन जिन ले, कुल तोरे नाम लिख देब हम। नाहीं बाबू, भाई हिस्सा ना खाब हम। ये रहे न देबे ना सबके। कतवा कुल बनवा चोनवा हमार खेती अब के। इना लकड़ी बाबू तू ना रहल ने, जौन ओत ओत गोहरी रहल, हमसे खाना बनवावे, अपने गैस से बनावे। गैसिया हम बढ़ावे बंद कइ देब, कह देब तहूँ बनावे से, समझे? एक बेला तई बनाऊ, एक बेला ई बनाऊ, जब न माने तो एका छोड़ दे, तई अलगे बनाऊ, हमहू खियाऊ खाए तई, समझे? माई, हम उठा ले चला, ठीक करा। तोहसे पहले हमें उठा ले जाए, समझू? तू रोज के हमारा और तकतिये कम करता हूँ परुखवा। तोहरे बले तोहरे देना दुलारे मन के रखला, आज इतना बोला थी, कब्बो इतना बोलत रहनी है घर में। तो हम तो जियत ही, मेन मालिक हम ही ने। इन्हें जब हम बताता ही कि रहब दुश्वार कह दे, मैं एक डीह न देखी, समझू बिटिया? तो अपन खा बनब, समझे? चला ठीक बा। हम जात ही तनके सुरती के पैसे देहे आई, आज मजे के दिन उधार बाटे, तो टेंशन जिन ले जब तक हम जियत ही। ठीक बाऊ। बड़ी तेज बनी, कचर कचर खाली बोले वाला, सोचे नहीं कि हम बहुत दिमागदार है। तू चार कदम हऊ ने, हम 10 कदम है, का समझले हऊ ना? तू सुधार दे तो कहलू का तोहर बोलिए एकदम बंद कर, जितना हम कहब उतने घर में होई। नहीं, आज हम खबर लेके, ई जब से आइल घर लूटनी ना, ई हर जगह आइल ना, जाए के नाम ना ले, आज अगर बुढ़िया के फोन हम लगाई, देखी कि इहा कुछ गलती कैले है कि सच्चो कर दिमिया मरले पी के, हमके तो नहीं लगत ह, रुकल रहा। अरे, घंटी तो जा दे। हेलो। हेलो। हाँ मम्मी, प्रणाम। अरे बहिनी, सदा सुहागिन रहा रानी, ठीक हऊ? हम बहुत बढ़िया बाई, एकदम चकाचक बाई। कैसन अम्मा तू काँपत बाऊ हो? अरे बहिनी हो, जवन भैंस मरले हने, पूछा मत। भैंसिया ढेर बढ़िया रहल का? अरे बहिनी छोड़ा, बहुत दिन बाद दुलहिन फोन कैलू है। अरे का करी अम्मा, बहुत दिन बाद हमारे पास नंबरवा ना रहलो, घर लुटनी के मोबाइलिया में से नंबरवा निकाले है। को बहिनी, तोरे पास लंबर ना रहा है हमार? नाही तोहार लंबर हमरे लगे ना रहल, नंबर रहल है। अरे एक नदिया गाड़ा हमार बुढ़वा ह बहिनी हो, एक हाथ के मोबाइल लेला, रोज पोखरा बिरहा सुनी, कंचोदवा ना बतियावे के देला रनिया। बिरहा पोखरा पे कवन होला अम्मा? पता नहीं हे बहिनी, जाने के भैंस चरावे, वहीं चार ठे पाँच ठे मिल जाने कुल। अच्छा, मिल जाने बैठ के बहनों से बतियावाला कंचोदवा। आहा, कहत रहली है अम्मा। हाँ रनिया। तुमसे बात पूछी, सही सही एकदम बताया। पूछा ए बहिनी, पहले ही बतावा, हाँ। घरे वाले सब ठीक ठाक है? सब एकदम बढ़िया बा, बुढ़ऊ बकी तोके बहुत याद करन है। सही में रानी, अगर ठीक रही, टंगिया ठीक रहत न, तुरंत ही चली आई। हाँ, हम सुने बुढ़ऊ के तोहार चक्कर हल का पहले? अरे रानी, का मजाक करत हऊ? नहीं, मजाक करत है अम्मा, हमार मजाक करे के उमर समय है, हो जाला कत्तो कत्तो दिक्कत। हाँ, हाँ, उ बोला ए दुलहिन, बोला। अम्मा चल गल होई अम्मा ना। बोला दुलहिन, खून गिरत। रहली अम्मा ना। हाँ। हमसे एक बात सही सही बताए एकदम। बोला। आ ई बतावा, तोहार बेटउआ हमरे नंदिया के काहे दारू पी के मारला? अरे ए बहिनी, हमरे लाल के काहे का तू, हमार भैया कबो बीड़ी ना पीतेन। हाँ, हमार एक्का लड़िका, तू कैसे कहत हू ए बहिनी? अरे हमार नंदिया कहत रहल न बहिनी। अरे बहिनी हो, नउआ मत ला हो हरजइया के। का भयल हो अम्मा, काहे ऐसे बोलत हो? अरे रानी हो, हाँ। झगड़ा कई के गइल हा, तोसे झूठ बोलत या रनिया। एक दिना कहली, ए दुलहिन तनी जोन्हरी के लिट्टी बनाए। हाँ। अरे बहिनी, कहत हिया कि हमें सुते के लेट, हम जबरदस्ती ओकर गट्टवा हथवा पकड़ले, जवन बेलना मरले से हमार दूनो दतवा टूट गल हो रनिया। आय होय अम्मा, तहार दतवा टूट गल, कैसे लिट्टिया कूचत हऊ? अब त अटक जात होई बिना कूचले। का करी ए बहिनी, और रह गल हमार लाल ना मरले हो, रोज भैंसियन के नहीं उदबस कैले रहे बहिनी, रोज कहे चाट लियावा, हऊ गोजरहवा, गोजरहवा वाला काव खाए वाला होला, टेड़का टेड़का। अच्छा, अच्छा, कुरकुरे। हाँ, कुरकुरे ना, ये मैघिया। अच्छा, अच्छा, मैघिया नहीं, मैगी अम्मा। हाँ बहिनी, उहे कुल मंगाए। बतावा रानी, अधिया टिकुरी पर हम अपने लड़का के, हाँ, बतावा कैसे कैसे पढ़ाए लिखाए। सही कहा तो, हम तो एकदम जियना दुश्वार कर देले बा। हमार यहाँ भूजल रोटी ना खाए देत बा। अरे हे दुलहिन, तोहार भूजल रोटी चाहे सुखाइल रानी, ये ओके एकदम ना आवे खउगे, ओकरे लिए हमार घर बंद है, दौकी मारी त हम चली जाबे। अरे नाही ना जइबू अम्मा, है अपन ना बलाए अपने घरे ले जइतू अम्मा। अब बुढ़वा बलाए, अरे मोरी माई, ऊ बलाए अपन ननद अपने लगे रखा रनिया, दूसरी जगह बियाह शादी का, मोर बेटवा रखे के ना तैयार है। के करी, भैंसिया के वोल्टेज एकदम हो गइल बा, भैंस हो गइल बा करियवा, भैंस जैसे करियवा जट्ठा। बहिनी, तोरो जियरा खुद बस कैले होई, बड़ी मन बढ़िया हुआ। अरे बुढ़वा मन बढ़ौले है, बुढ़वा खूब बाती में एकदम ओकरे आयल बा। बहिनी हो, तनी दबाए के रखा, मन के बढ़ब ठीक है, धन के बढ़ब ठीक है, मन के बढ़ब ना ठीक है, रनिया। के दबाई हाँ, तू कमजोर हऊ दुलहिन। कमजोर बुढ़वा कइले बा, बुढ़वा वीडियो सुनत बा, हमरा मुँहवा तो गोजी के हुरवा हुर देत बा। बहिनी हो, रिश्ता रहा या न रहा, न रही तबो रानी तोसे आइब हम मिले। तू हमार बिटिया हऊ। हाँ अम्मा। कैसे सहत हू बहिनी, अकेले माई बाप के रहलू बहिनी। बहुत सहत बाइला। बुढ़वा के चढ़ास लगावा, बुढ़ऊ के। चला देख, का कही अम्मा, तू बताओ कुछ राय। कहता कहो बाऊ, बिहे गवन गइनी बिटिया अपने घरे अपने सिर के बाहर उतरले है, कि यहीं जिंदगी भर रखबा? हाँ, ऐसे करबा, अब ऊंच नीच हो जाए। हम हिस्सा देब। ए बहिनी, कवन रिवाज है, बेटवन हिस्सा ले रे बिटिया, कवन हिस्सा लेनी? हमार बुढ़वा ने एकलौती बिटिया गूगल से पैदा कइले ह। गूगल का होत है बहिनी? अरे मोबाइलिया में जैसे मंगइबू ना, आ जाला टुप से। उ बिटिया ओकी पैदा कइले है, हैं? हाँ, मोबाइली में से निकलले ह। बूढ़ा कहाँ गइल हनी? अब बुढ़ऊ से पूछ ले तू अम्मा। का पूछी बहिनी, लसिया जने बतियावे लगे ने। बतिवा दे का बुढ़ऊ से? नाहीं ए बहिनी, बन्ने हमार दतवा तो पिरात है ने। चला अम्मा, ठीक है, रखी। हाँ, ठीक है। ठीक है अम्मा, रखा। बतावा, माई नहीं त एतना बुझावत कि हमार आदमी भतार मरले ह, मल्लिन बुढ़ाई में ओकर दांत टूट गल, जोन्हरी के लिट्टी अगर दूठे बना देले होती तो बुढ़ैया खाए न ले। इनकर बाबू आधी रात के हमके सब्जी बनवइहैं, अंडा के भुजिया बनवइहैं, रोटी बनवइहैं, गरम गरम उन्हें चापे के चाही। मतलब हम पागल है ला। चला, बताओ। अब हम चलत ही ना, अब हम बुढ़ऊ के सामने अब कसम धराई और सारी बात बुढ़ऊ से बताई, कसम धरा के पूछब, देखी माई कैसे ना बतावनी। आ गे सुरती लेके, जवन बाटे है ई हमार बिटियवा पतोहिया। हम सोचे रहे सुमन सलाह से रही, लेकिन जवन पतोह मिल गई बाटे है कि हमरे बिटिया के रहब दुश्वार कइ देहे बा। ए बिटिया। का बाऊ? आई पानी लिया ज्योति बिटिया। आ गए। बतावा, इतना निक हमार बिटिया बतावत है, हम ते सोचत है कि सब दिने हमरे अखिए के समन्वय रहे, लेकिन जौन पतोहिया बाटे है, हमार लगत बेटउआ एकर सिखाएब काक तई ऐसे खर्म खैचे मचाओ कि भाग जाए अपने घरे, न जाए देब, काहे के जाए देब? भैया जीते भौजी रहन, अब हम जियत ही है, बिटिया हमार हमरे आँखी के सामने रहे। बाबू। और कौनो बात भरे बिट्टी? नहीं, कौनो बात नहीं, मुँह फुलाई बैठल इनको। बैठी रहे दे, बैठी रहे दे। एको काम धंधा ना करे। समझे? बैठी रहे दे, त ज्यादा काम हो जिनका, समझे? वो जैसे ताने हैं, ताने रहे, त ई जिन जान हम नइहरे में बाटी। जान ले के बाबू के संग है बाटी हम बस। माई बाप जब ले रहा ने, तब ले बिटियन के दावा रहल बाबू। अरे माई पगली। बाप खत्म भइले के बाद कवन रिश्ता नइहरे के? ज्योतिया, माई बाप दुनू के प्यार देब तोका। जब तक जियब बिटिया, अब न जियब, तो ओकरे बाद जौन तोहरे नसीब रहे बिटिया, ओका देखो। नाही ए बाबू, हमनो के उमर लेके जिया, तू जियत रहबा, हमने जब ले जियत रहा, तब ले तोरी के ना आवत जाल करब। एक चिंता खाए जात बिटिया हमें, अगर तोहार आज माई रही होत, हम हरदम घरे ना आए बाटू, घरे रहते तोहार दुख तकलीफ सहते, ओकर मोह धरत जानू। माई माई होनी, भौजाई कबो माई ना बन सकती ने बाऊ। का बनी बिटिया, एका जवन आन के कहते तवन ओकर जबान धरते कि हमार ननद है, तू कैसे कहते हो हमरे ही है बाटिन, हमार है, हमार ननद है, उनकर भौजी है, ये चाहत रहा बिटिया। लेकिन तू ओदे रोज हमार करेजा फाट के काज हमार मेहरारू कवन रही। कदर भौजाई करिहन, कवन करे हमार माई का बिगड़ले रानी को भगवान इतने जल्दी हमारे माई के छीन ले गए ने। माई हमार कवन से उतना करम बुरा कैले रानी, हाँ? कुछ ना बिटिया, उतने दिने को आए रही, हमार मतलब ई है बिटिया, जब तक तू रहा सुखे रहा, समझू, जब तक जिया तही तोहे कौनो टेंशन ना बिटिया, कौनो टेंशन ना ले। बाऊ, एक्के चीज खलाला हम, जब नैहरे के राह आइला, हम वही रास्ता में से हमार गोड़ बन जाला कि माई हमार नहीं, भौजी हमार का इज्जत करियन, वही रोइला बाऊ बैठ के हम। बिटिया बदल दे, जमाना बदल गया तो वही हिसाब से बिटिया पतोह बदल जाए। बिटिया के हक होत, पहले ना रहा, बिटिया के हक होत में तै दावा जमाए के रह, समझे? ये कमजोरी हमार बूढ़ा उठावन के भौजाई नालायक है, ये बाप का करी, कमजोर हो गए, भाई पूछते ना हो गए, महतारी मर गइलिन। का करी बिटिया, तै रोज देते तो मार हिम्मतिये पौरुखो घरिया बेटी। लेकिन ऐसन करते, समझे? हाँ, दावा जमाई के रहते, दावा जमाई के अगर एक हाथ चले तो 10 हाथ चल, ओकरे बाद हम सहारा दे तोका, समझे? अब तै रोवा जिन कर, तै रोवे तो हम एकदम आपन आपा खोए दे बिटिया। तोरे बले बल कहे कि ना के बात हमार बिटिया बाटे, हम सोचत है बिटिया, तै हमरे साथे हरदम रह, लेकिन एका बर्दाश्त जिन करत है, समझे? जवन होए हम देख लेब, अब जियत है, जे हमरे गुस्सा आ जाए त कतौ गुन छोड़ बरे चपके, समझे बिट्टी? सही कह जाला बाबू, ना कहावत क्या? माई मोरी रहतिन त करतिन कदरवा, अरे करा तीन कदरवा। भौजी बोलिया बोलैनी बिसैली मोरे मैया। जतिया गुरु में तोका कहा था, दावा बनाए करो, दावा के साथ रहते है, समझे? दावा के साथ रह बिटिया, टेंशन रख कर ले जब तक। ए बाबू। का बताबू, तू काहे रोज हमें रोवावत है रे पगली? हाँ? हम कहा तई अब कैसे बीती नैहर, कैसे आइब हम? अब आवाऊ लायक त ना करत हिन, का आइब, ऐसा झगड़ा करियन बाऊ। अब जब तक हम जियत ही, तब तक तोका आवे के, समझे? अब नहीं तो तई ही रह बिटिया, हमरे आँखी के सामने रह, हमार दुनिया हरी भरी रहे। बाऊ, अगर भौजी ना पूछियन, परिवार ना पूछी, तो तू हमरी के चली आया? अरे पगली, हम एका कुछ छोड़ चला अब जमीन जगह? हाँ, तोरे समझ में आवत कुछ? आए, अगर ना तुम्हें खाना पानी दियन, तो हमरी के चली आया? एक लड़की, एक लड़का है, अब भैया ना पूछियन, तो हम तो है ना बाऊ। पहले सुन। का? इनमें दुई बात बा। हाँ। अगर इन्हें मानत है हम, हाँ। तो मानत है। हाँ। न मानी तो 1/2 होई। हाँ। अपन हिस्सा ले लेही। हाँ। अब अपन हिस्सा ले लेही तो एक हिस्सा हमार होबे करे। हाँ। तब तोका मेहमान के ही बोला ले। हाँ बाबू। हाँ? लेकिन यही कैसे हमार हिस्सा तो रहबे लेके। बात सही है। आज खाना ना खाए बाबू। काहे के ना खाए? उतना बनौले रहनी है और कुल खाए गनी है, लेके बड़की करैया में, भूख लगल है। तोका कहे तई अगर ना खियावत बा तो हमें अपने भर के बने ले, ओका छोड़ दे, समझे? अब बयान के बिटिया बिना खैले रहे, तब वो घरे परिवार में बेइज्जती होई। तू तो सोचत है पगला, तोहार दिल बहुत बड़ा, तोहार दिल ना दरिया है, लेकिन वो सोचे समनवा वाली तब न कटही कुकरी ना झप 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 करत बे। अब हमहू के देखत हूँ, इतना अपमान करत, लेकिन हम न जाबे हमसे। बात सही है बाबू, हो। न तू जाबू जब तक जियब हम। बात उतार सही है, लेकिन जानत है यार, अब एक तनका कहा, पाँच हाथ के बात हो जाई फालतू। तो हमरे ऊपर छोड़ते हैं, कहे बाबू कहे, हम ना कहे बाटी, जवन कहे रहे हमरे ऊपर ओढ़ाए दे, जवन होए हम देख लेबै, समझे? सवेरे से अड़ियायल ही, बरबर, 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 बरबर करे है। कुछ ना, ओसे ते बोलबै जिनका, समझे? कैसे बोले जाई? ओसे बोलबै जिनका, हम बाटी है, दुखा सुख हमसे कहा बिटी, हम अपन दुखा सुख तुमसे कहा, कौनो दिन मेहमान के बुलाए ले में, यहीं रहत जा। अब जब छठिया ही के हमारा अलगा दे, तो अलगा देबै। कैसे भाऊ बंटवारा बस हो जाई? अबे तोहार कौन उम्र समय बीतल है, तू बंटवारा कइ देबा उनके, बतियावत है यार। देखे हम अगवा के भविष्यवा बता दे, पर रुखवा हमारा और घटे तब पगली, समझे? तब ही रहबे, समझे? हमरे हक पर रहबे। वो अपन लेके अलगे हो जाए, उनकर भतारे कमाई हमें ना चाहे। हम खेती गृहस्थी खुदे पैदा करते ही जोती। अब करे लायक चार जने ऐसन तू है बाऊ, काहे मोहताज रहबा तू अब बैस के उका आगे? तो तै काहे कितना मजबूर लाचार रहबे हमरे सामने? हाँ? का करी बाऊ, ना उनकर बतिया सहाला हमसे। बतिया खूब सहाय, तै परी रखियो मार के। अब यह एक बोले, 10 बोलते, जौन होए हम देख ले। उनके बराबर लड़ी? बिल्कुल, उससे ज्यादा लड़ते। अगर प्यार से रहते हैं तो प्यार से रहे, अगर मान लो घमंड से रहते, झगड़ा झंझट के वैसे ही डरते। अब भाई हम जिए थे खूंटा के बले गरौधी टूटत है। अब भाई तोर खूंटा दुरुस्त बा पगली रे, गरौधी टूटे, खूंटा न टूटी। तो बार बर्तन कुल मजार खवान पियान। वही भगोला फेंकले लाते से मन्नी भगोला वाद बारे हो, एको काम ना करत हिन बाऊ। आह मिला रहा बंटी, हाँ। हमार दोस्तवा, हाँ। वो कहे से कि दादा पान खाए ले, पान ओन खिया बेचारा। हम सोचे हाँ, कही कब्बा गला खाना गोरता लेके अइबा ना कैला है। हाँ? खाना लेकर गोरत रहली, तनकी खाना रखा तोरे भर के ना आया। त जे खा ले। नहीं बाबू, जे खा ले, हम नाश्ता घर में का चाहे रोज होता, हमारे भूख पियास ना लगत है, जाने? कैसे ना लगे रे भूख पियास? कई दिन रहबे त दुबराने चली जात है। सोचे रहे हमार बिटिया एकदम हंसत हंसत खेलत हमरे सामने देखाए, तंदुरुस्त रहाए। माई के राज, माई के राज रहा बाऊ, ठीक है, भौजाई के राज, भौजाई के राज। अच्छा बाबू, कुछ ना है पगली। हाँ, ये बाऊ, कई घड़ी हमें बैठ के तू रखइबा? न रखाब त हम पैसा कौड़ी देब तोका, अपन खाए पिए के व्यवस्था तय अलग से कुछ कर लेवा कर, बाजार नजदीक के चली जावा कर बिटिया रे। वैसे बर्तन लाते से मन्नी बतावा, माई के अथुआ का हाथ एक भगोला रहा, उसे फेंकल बाऊ। अच्छा, हम चलत ही, तू आए ने? माजे जात है तय? नहीं, हम ना माजब, हम ना माजब, वही से डांटे। हाँ, चल, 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 चल। हम आगे चलते, तू पीछे आवा। हाँ, चल, चल। इनका देखब घमंड इनकर अगर ना चूर चूर कर दे, हमार बबाऊ नाम ना, तू का जानता हो? सोचत है कि महतारी सास मर गए बस ससुरवा कुछ न कह पाए, अपने ढंगे करब। तू का समझत हूँ? तो न अगर भूज धराए दे, न तलवा चटाए, तू का समझत हूँ? जोतिये बिटिये हमार यहीं मार देती ले, ना माई खा ले लू, खा के सरका के चल गए, ऐसन माजब ना, ऐसन माजब, अघा जेबू। जौन आई लो वहाँ से ना 420 पढ़ा के ना, तार 420 कुल हम डाल दे। पता नहीं कहाँ बुढ़वा के भगवती के लूट ले, कहाँ उड़त ह, बिसवत ह। एकदम दिमाग खराब होला। खाए में तो खा लेते हैं, थरिया, थरिया फेंक देते हैं सरकार के। पता नहीं कौन माई बेहद के नौकर बसौले। ये ना, ये नकिया में ये हूर देत मन काटा। ऐसा मत, आई गए ना फुका। केकरे हुरत है रे, जतिया, और से मवा? जे हुरा लायक करी, हाँ? ओके हुरा। कहाँ गई ज्योतिया? का जानी कहाँ गई ज्योतिया? तोरा पीछे पीछे लगल है, तो जहाँ जाते तहाँ ज्योतिया के लेहले है, हमसे का पूछत है? अच्छा, ये बताओ पहले। का बताई? कि खनवा पीनवा हमें पूछे? के? हाँ, तई। तार बिटिया खा लेता तो के ना पूछ सकता? जब हम काम करत है, तू जब खाना हम निकाल के धरत हई, तो तू पान कचरत के पता नहीं कौन गाँव गाँव में चल जात है, तोरा नाई लौकत हउआ। हमें बंटी खिया, समझू? बंटी खिया, बंटी के बढ़ल बंटी खिया में, हमरा ना, हम ना खियाई। अच्छा, तू सही खाए लेबू, हमें न पूछबे? अरे, हम ना खइले आई बाबू। हमें न पूछबे? का हाँ? भाई, हम सुबेरे से दतुअन खाली खइले है हाँ, का? तू हवा पी के पुरुआ पछवा के बाटे, समझू? तार बिटिया पुरुआ पछवा हवा पी के, हम त ना पी ले भाई। बिटिया भाई, बिटिया भाई इनके अपार भाई बाटे, बिटिया भाई जब देखत तब बिटिया भाई। बिटिया जितना अर्थ कइ देले से ना, शायद केहू के बिटिया अर्थ करत होइए, जितना तहार बिटिया अर्थ मेहमान के रूप में बाटे, काहे कोई बिटिया ले कोढ़ा दोसावा तहे तई, हाँ? केतना मेहमान के, अच्छा, ये बाबू, ई बतावा, एक दिन मेहमानी होला, दू दिन मेहमानी होला, तीन दिन होला, चार दिन होला, पाँच दिन होला, जिंदगी भर मेहमानिया रही, और घर आरती उतारी। इहे तो तोहे बतिये खाए जाते है, टेंशन मत हो। तो से खबर बताई बाबू। बताओ। बिट्टी से बोलावा, अब बिट्टी के पूछा, उ घरे से आइल का है, अब कसम धरा के उनसे पूछा, उ सच्चाई बताइए, अगर ना बताइए तो हम बताई, ठीक है? पहले बिट्टी के बोला, पहले पूछा। आज यह सीमा इतना दिन के बाद तू आज अकिल के बात केहू है। हाँ, ये तो सबके बिटिया आवनी, बाप पूछा न बच्ची कौने कारण से अइलू, का दिक्कत है, का परेशानी है, बाप जाके पूछा न पूछवावन। आज तू बोला के पूछा, अगर उ सच्चाई न बताइए तो हम तोके सच्चाई बताई, ठीक बा बिटिया। हमसे बात हो चुकल है। ठीक बा बिटिया, आज तू आँखी के पट्टी खोल दी, सही बात है, का सही है, का गलत है। बोला, पहले बोलावा, पूछा। ठीक, ठीक। अगर उ नहीं नुकुर करा तब हम बोली। ई बात आज बढ़ी के, ए ज्योति। हाँ बाऊ। हियाँ बिटिया। आ गए। ये हो चाहे मान ला जवन हमरे सबके अंदर दरार देखा बाऊ, ये बर्तन रखल माजे के। हाँ, अच्छा, ई बतावा। का है बाऊ? ताही पूछ बिटिया। नहीं, तू बाप है, हम तो पूछब। अच्छा बिट्टी, तो कहे है कितना दिन हो गए? हम जवन पूछत है उतने बता। वो तो नहीं बताइए। साल भर है। साल भर ने? हाँ। अबे कब तक रहबे तै? तू ऐसे काहे कहत है? अरे हम कहा रही। केकर? अबे कब तक रहबे? रह बाऊ, तार घर है। तो घर हबे के है, लेकिन कौनो कारण बताओ कि तई आए का? तू बाप है ना, ऐसे खाली पूछा, बिट्टी तोरे घरे में का भयल रहल, कौने कारण से अइली, का दिक्कत रहल, का परेशानी रहली, तू बाप है ना, ज्यादा कोशिश करा ना। चला बिट्टी के लगे, अब इधर बैठ के पूछा, अब इधर हाँ, ठीक है, यहीं ठीक है, चला, चला बैठ। ए बिट्टी। का बाऊ? आज बापे के हैसियत से पूछत है, जाने? हाँ। ई बताओ, त का कारण से परी है और तोरे घरे से फोन ना आवत है, न केहू खोज खबर लेता है, ये का हमें बता बिटिया, तोर बाप है। वही बोलत है, वही बोलत है। हाँ। इतने तोरे घरे से केहू आवत जात है, फोन पताई आवत जात है, कोनो मतलब बताओ बिटिया, बापे के हैसियत से पूछत है, का बात रही जब तई मरले रहने तबे आली। के मारे रहा? दामाद तोर, तुका ना पता? भले मारे रहे। आ? ओका मारे रहन? हाँ। काहे के मारे रहन? पी के आला ने ओकरे बिना। सही बोला, पिए ना। एकदम सही बोला, गलत मत बोला। तहार आदमी दारू पिएला? हाँ, पिए ना हमार आदमी दारू। का? जा, पूछ ला बाबू, तब हम लोग नहीं, नहीं, ताही पूछ बिट्टी है। अच्छा, ई तू सही बोला। तोहार कसम हो तोरे बाप के, एकदम सही सही बोली है। तोरे बाप के कसम हो, पुरनिया बाप के। तोहार ई बतावा, तू मरले रहलू अपने बूढ़ा के कि बूढ़ा तो मरले रहनी? अब बूढ़ा हुआ बाबू ने लिट्टी बना कर जानल, हम नहीं रे कुछ ना बनौले, इन्हें कैसे बनाए बाबू, सही बात है ना? तब भले मारे रे। हाँ। हाँ? हाँ? भले मले रहली ना? तब का? हाँ। भले मारे। मल्ली ना अपने बूढ़ा के दांत टूट गल दूनो। एनकर का पीरा था? भले टूट गए। मान लो जवन चीज नाई करत बाटे है, ओका तू करबू, कैसे करे? ठीक है, हमहू मारी का दांत टूट जाए तो कैसे लगी? भले मारबू। भले मारी। ना मतलब कि हमें काहे के मारबू? काहे? काहे ई मले है? काहे ई मले ने से पूछा? हमार बूढ़ा मारी का करिया, तू के होले बोले वाली? भौजाई है, हम तोरा बूढ़ा से हमसे बात भला फोने से। चुगली, चुगली करत ही। चुगली ना करती, सही करती, जौन तू अर्थ कैले हो ना, एकदम सही सही बोला। और तू मरले हो अपने बूढ़ा के, तार आदमी दारू ना पिएला, काहे तू झूठ हाँ, बोले? मरले दांत टूट गइल बाऊ, जौने दांत तू कटले रहनी है। हाँ, ठीक बात है, मारे है सही के दांत टूट गइल, लेकिन तोर मनसेधू तुका मारे रहा। एक झापड़ मतारी चलते मरले रहने। हाँ, मनसेधू मेहरारू में होत है। ई काहे हकदार होनी बाऊ? ई काहे हकदार होनी? ना, ये कैसे हकदार हो? तब? काहे? हम ना काहे के हकदार ही? हम बड़े कपारे पे ये कोद उतरले, हम हकदार ना ही? का बाऊ? ई कवन बात है? तोहरे कपारे दर्रे बाटे, कोदे अपने बापे के हिये बाटे, नैहरे बाटे। अच्छा बताओ, ओके बात तू कैसे जान गयू? अब बूढ़ा से हमसे बात वाला फोन हमारे घरे बात करे वालू तू कैसे भइलू? हमार बाप, हमार मतारी कैसे, तू के होलू? हमार आदमी तो पगड़ी बांध के जाला। हमार आदमी तो तोरे घरे जाला। हमार भाई है। तोर भाई तो हमार आदमी, हमार ना, मतार ई ना, तू कवन हकदारी से पूछो, कवन हक जमाओ? भौजाई के हकदारी से पूछो है कि तोहे भारी भाई, अपार भाई है? अपार हमके ना भइलाई, मैं ना घरे अपन घर बिगाड़त हई। नहीं, कुल मिला। एकर आदमी दारू ना पियला बाबू, झूठ बोलत है। ना पिए, पिए लागे। हाँ? हाँ? मतलब कि कैसे पिए, जब ना पिए तो ना पिए, सुना। तो लेकिन काहे इल्जाम लगा के निकाल रहे हैं? ई हकत हमार रहा पूछे के ना, तू काहे पूछू है? कैसे तू पूछलू? हाँ, के होत हिन? भाई हम अरे बुढ़ऊ, हम भौजाई के नमती पूछत है, का तू सब एकदम इज्जतिया धो धले बाया, ई अच्छा। का बिटिया रखले बाया यही? ई है साफ शब्द में कहा, का करे बिटिया के रखे बाटे, का अपने घरे पे भेज दे, ये कहा, ई कुल का हक हमार है, तोहार ना है। हाँ, तोहार हक, समझो? हमार हक ना, हमके उधार के लेके आए वाला पैदा कइले है। तू खाली भतारे कमाई ले, ऐश आराम करे, अब एकरे नंदे के और ससुरे के देख के जरा। अच्छा, ई बतावा, ई अपने सास के मारत हो, अपने आदमी के भले मारत हो। भले मारत। हाँ, भले मारत। कैसन बाप है तू? सही है ये। हमार बाप तो हमार वालो टंगरिया तोड़ देई कि तू अपने चार कोने में, एक कोने अपने घरे में पड़ल हो, अपने सास ननद के सब मरबी, टंगरिया भी। तोहरे बापे के ने लातर ना, ये पानीदार मर्द ही है। केतना पानीदार है, बिटिया घर यार नैहर में रखले बाया। हम कहते बिटिया जैसे बाप रोबाइत वैसे रोबाइतिस रहे, अगर लिट्टी चोखा ना बने तो ओका काहे के बनवावत हूँ? ओसे अनार सनार बोलू तो दतवे तोरे बाबा दुइये पे चार छेद तोरे हम का। मारब। तोहरा कोनो भी तोड़ी, उहे तोड़ी। ओका तोरे दे, तोसे ना हो रहा। अरे जा। तोसे रोब ना। बेहया, बेस्या एकदम भाई, एकदम बेहया से बेहया भाई। पहले अपन देखा। हाँ, अपन देखी। अपन देखा। अपने ससुरे है, ठाट से है। हाँ, तो नैहरे इज्जत से है। बापे कायम। सही। समझू? बापे कायम बाटे। बाऊ ना बोली है। छनछना जेन तू। समझू? एकने जा देखे नैहरवा नहीं हमार चाल ना, चाल ना ठीक, हम ससुरे ना ठीक थी। बड़ी धनिका हो जाए, एक महीना नैहरे रह के देखावा। रोबैत बिटिया अब हमार बाप एक जाए भैया। समझू? भगवान करे जे सात दुश्मन रहे, वहू के ऐसा ससुर न मिला, ऐसा ननद मिला, बहिनी मर जा। भगवान का कमाई, ए बाऊ मरे भगवान का? कमाई, मर, कहिया मरबी रे कुड़कुड़िया, ए भी लरिया, कहिया मरबी घर लुटनी, घर बिगड़नी। तब है ना, मतलब ससुर मले तोरो मर्दा तो टूट जाई। अपन देख, सुन ले, तोरे सामने ऐसन बाप है, तोरे सामने का सास के मले, मतारी समान सास के मले। अब तोहरा दतवा तोरे हम आदत हमार दतवा तोरी ना, मार तोहार दतवा पेट में मार तू का तोड़बू, तोहरे औकात में। जा चार दिन नैहरवा रह के देखा, 1 घंटा रह के देखा तो। बिटिया तो ऐसे रहते। शांत से रही बाबू ने, शांत रहते। एड़ा जमाई कर। देख ले, देख ले। मार देब, मार देब, मुँह फाट जाए। हम लेकिन मार तार बुढ़ाई बिगड़ जाई। मत से धू वही, हम तो का छुअब ना। आज हम जिंदगी में चक्की कोई में तो कहना, जेलवा में चक्की पिसवा दे। चक्की रहे ना, के चक्की खुदे हट गई। तो के वही जेलवा में पिसवाई दे, सोच ले। जिंदगी बुढ़ाई बिगड़वा दे। इतना पैसा कहाँ जिस दिन में जेलिए वाले हमार पूजा करे हैं। हाँ, जगह खाए के ना औकात। एक आध बीघा बेच दे। हमरे खाए के ना औकात, कहाँ टिकल ही? अपने बाप के लिए के मांगा खाती। वही करता हूँ तू। भतार 1 रुपया ना देत बे, फोन ना करत बे कि बाबू को चाहे, बाबू के तो कमैया रोक दे बाटे, का रही। बेहया हो गए दोनों मिला। बेहया ना हो गए, रोवाई तही, रोवाई। रेरी मारत हिन बाबू, रेरी मारत हिन। किरौना पर तोहरे ढोला पड़ी, तोहरे पछियावा पर, एक कंचलवा, एक फुकौना, एक कोड़िया, एक निचवा। कंचोदी नड़वा, कंचोदी नड़वा, ठेकाना एक सर मट्टा तो कहीं ना। कंचोदी नड़वा, कुत्ती हरामी, बेहया, बेशरम, गंदी नाली, कीड़ी, नालायक, बाप कलास, मरे हुए हाथी तलेली बच्ची ताई, तो ठेकाना ना जड़े। तो ठिकाना, ठिकाना ना चाहता ही। और मार दे। मारे ना, ठीक है, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। अरे साला, इज्जतियो बना दे, सोच ले। तारी इज्जतिया हम बना दे। जान लग पतोहू को पर हाथ ना उठा ले। ससुर के लिहाज करत है, नहीं तार बुढ़ाई बिगाड़ दे। तोहर मकसद हो, तीक पड़ाका मार, दतवा सतवा कुछ हमार आदमी होत तो तोहर छठी के दूध याद करवा दे। आदमी होत हमार गोड़ धरत के बाबू बहुत सही करता है। हाँ, समझे? वो जरता भेड़ तो गोड़वा में पूरा दे तो के फुकले। बहुत मार दे। चली, चली जैसे पंचोदी डड़वा, तोर पूत भतार मर गया, नहीं पूत भतार नहीं। अब त मर जाबे, समझे? अब बिटिया हमार रंगबाजी, हम कहीं पकड़िए छोड़ा ले। बाबू कैसे नैहरे रही, हम बताए दा। नैहरे ते रहो, रंग जमाए के रहो। रंगबाज की तरह। हाँ, रंगबाज जैसे एकदम। तू गौला घूम घूम रंगबाज और वैसे का हम पगली ते रंगबाज। एके कौनो चढ़ाए देलन का बाऊ? चढ़ाए दे तब तोका चढ़ावत है, हम बता दे कुछ हमारे, चढ़ावत है? हमारे हाथ में कुछ पगली तहू चढ़। समझे? चढ़ के रंगबाजी से रहो। हम अपने सास का दांत काहे तोड़ली? बहुत बढ़िया। याद है? तोहू का लाला समझी, अरे हमार सास ने, का बोल जाला, तू कहला कि ये समझी नहीं, ईंटा रख दा। हाँ। जब तारा रखिया बनाए गला। पूरा हमार वहीं माटी गिरा देल, स्लिप खा के गिरला तो टांग टूट गला। हम कसरवा छोड़ब ना तोड़ब दतवा। एकरे समनवा ना कहे, कहीं हंसे। समझू, थोड़ो था कहे त इतना रंग, इतना रंगबाजी से रह बिट्टी ने। हाँ। अब जमन कमी नमी रहे पूर कर बिटिया, तू हमार आँखी के पुतरी हो, तो हम वहाँ जाए के नाही। हाँ। अब ऐसन किचाही मचाए दी, खुदे भाग गए। हाँ, चाहे परदेस जाए अपने मसेदू संगे, चाहे नैहरे जाए। जब ले तू हया रहब हम, बस बात खत्म। अरे पगली, तनी जल्दी मारे वाला है, हाँ, ठीक बा। ठीक, ठीक बा। चलता है। चल। आवा तोहर रहवा, कंचोदा राड़। आवा तू रहबू चले पता, तोहे तोहरे भतारे के यहाँ से हटाए देबा।